अरे कल्लू बेटा, काहे रोवत हो बाबू? काहे को रोवत हो? अरे चुप जाओ, चुप जाओ, काहे को रोवत हो? हमें बताओ ही, कौन परेशानी हुई गा है, तू काहे को रोवत हो? कुछ बोलो ही। कल्लू बेटा, चुप जाओ, चुप जाओ, काहे को रोवत हो इतना? ना रो, ना रो। अरे जौन परेशानी हुई, हमें बताओ ही। अपने बड़के अम्मा नहीं बता सकत हो? अरे चुप जाओ, चुप जाओ कल्लू बेटा। और बताओ कौन परेशानी हुई है जौन तू रोवत हो? ना रो बेटा, ना रो। और जौन परेशानी हुई, हमें बताओ, काहे को रोवत हो? चिंता ना करो, हम आइ गए ना। ना रो, ना रो, चुपाई जाओ, चुपाई जाओ। हमार अठन्नी रुपया हेराई गा है, हेराई गा है अठन्नी रुपया। हम यही तो परेशान हो गए, हमार मिलत रहा है अठन्नी रुपया, यही हमार हेराई गा है। बड़की अम्मा, हम रोई थे, हमार अठन्नी रुपया हम रखे रहन खाए के टाफी, हमार रुपया हेराई गए। दादा रे दादा, हमार अठन्नी रुपया कैसे मिली? जाओ कल्लू बेटा, तू अठन्नी रुपया कत्थी एकदम परेशान हो, एक ठो अठन्नी कत्थी एकदम परेशान हुई गा हो। न रो, न रो। चलो हम करत हुए, हम अब्बे 10 रुपया दे दी था, तू चिंता ना करो, तू अठन्नी कत्थी परेशान हो, न रो, न रो, चुपाई जाओ, चुपाई जाओ, चलो घरे, घरे चलो, और घरे बाद के तू अब अठन्नी रुपया दे दी था, ठीक है, अठन्नी तो दे दी था, अठन्नी तार हेरान, लेकिन का हम अठन्नी कहते, हम तू 10 रुपया देबे, तू परेशान ना हो, न रो कल्लू बेटा, न रो, हम तुम्हें ये 10 रुपया देबे, तू चिंता ना करो, ठीक है? एक बात और जान लियो कल्लू बेटा, रो ना, चुपाई जा लाला, काहे से तू रोत तो हमें बहुत बुरा लागत है, ना रो लाला, ना रो, जाओ 10 रुपया बदे इतने, जाओ घरे जाओ। नहीं, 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 हमें ही लागे चाहिए, हमें ही लागे चाहिए, तब हम सानित होबे। अरे तो कल्लू हम यहाँ कहाँ लिया हन? चलो बा घरा आई थन, चलो दी थनी, ना रो, ना रो, अब्बे चलो घरा दी थन, ठीक है? ना रो बच्चा, ना रो, चलो दी थन घरा, ठीक है? परेशान ना हो बच्ची। नहीं, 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 घरे अगर जाबो तो हमें 10 रुपया देबो करबो, ओकरे बाद फिर एक ठो समोसा खवावे के पड़ी। हाँ, हाँ, तब हम मानब, हाँ। अच्छा चल, चल बेटा, तोका खवाई देबे, ठीक है? तोका हम एक ठो समोसा खवाई देबे, 10 रुपया दे देबे, लेकिन चल घर आई। चलो, चलो, आई थन अब्बे, अब्बे आई थन हम, ठीक है? बड़की अम्मा, जाओ, जाओ, अब्बे हम आई थन। ठीक है, तब हम चली थन। और हाँ बेटा, अब रोए वोए नाई, ओकर कत्थी अठन्नी उठन्नी कत्थी ना परेशान हुए ना, ठीक है? हम घर दे देबे 10 रुपया, एक ठो समोसा तोका खवाइबे, तो कत्थी चिंता ना कर, ठीक है ना बेटा? और हम चली थे घरे, और तब काम वाम कुल बर्तन वर्तन माजे के, खाना बनावे के, और ये कुल देर होता है हमें ना बेटा। कल्लू बेटा, हम चली थन, ठीक है? और तू अपन ख्याल रखो, ठीक है? ठीक है बड़की अम्मा, ठीक है, जाओ। अरे कल्लू बाबू, काहे रोवत हो इतना, काहे परेशान होइ गया हो? ना रो लाला, ना रो, चुपाई जाओ, काहे रोवत हो? कौन परेशानी होइ गया तुम्हें जौन रोवे लाग्या हो? यही लड़के से छोटे छोट हो गई। क्यों मार दीसी का लाला? क्यों मार दीसी तो बताओ हमें, काहे परेशान है बाबू? ना रो, ना रो, चुपाई जा, चुपाई जा लाला। बताओ का भा, कथा बताओ, ये अपने बड़की अम्मा बताई दे, का भा तोका? हमार यही हमार 10 ठो रुपया हेराई गया है। हाँ, और हम सुबह ते हेरी थन, हमार मिलत नाई है 10 रुपया, तब हम रोई थन और का करी? अरे कल्लू बेटा, काहे परेशान हो तू 10 रुपया कत्थी? चलो, अब हम घर दे दीथन तुम्हें 10 रुपया, ठीक है? ना परेशान हो, चलो, चलो, घर हम दीथन, अब तुम 10 रुपया दीथन, तो काहे रोवत है 10 रुपया कत्थी? कर ना परेशान हो, चुपाई जा, चुपाई जा, 10 रुपया कत्थी ना रो, और तो हम 10 रुपया दे दीथन, ठीक है? परेशान ना हो, ठीक है, चल। ठीक है, ठीक है, हमें 10 रुपया दे दियो। हाँ, नहीं तो हम रोइबे ही बैठ के पानी, अरे 10 रुपया। हाँ, हाँ, बड़की अम्मा, ठीक है, बड़की अम्मा, ठीक है। तो चल घरा चल ही, ना रो, चल, चल, अब दीथन तोका 10 रुपया, चल, चल घरा हम दीथन, चल, ना परेशान हुए, रो ना, चल। ठीक है, चलो, चलो, अब आई थन हम घरा, ठीक है, बड़की अम्मा। अच्छा, अच्छा, ठीक है, जल्दी आओ, रोए ना लेकिन बाबू, अपन ख्याल रखे, ठीक है? और हे बाबू, अगर क्यों कुछ कहिस हो तो ओहो बताए दे, रुपये का अलावा, अब तो कत्थी चिंता ना करे, हम बताइबे जे कुछ तो अगर बोलिस वोलिस होई तो, ठीक है? बाबू रे, ना रोए वोए, ठीक है? तो हम जाई थन ना, और तू अब आयो, वो ले लियो, ठीक है? देखियो बहनी भैया लोग, हम कई जन का चूतिया बनाए चुके हैं, दुई जन का चूतिया बनाए चुके हैं। हमरे अखियों में देखो के ससुइया, ये सुइया नकली हुए भैया बहनी लोग, हम दुई जन का चूतिया बनाए चुके हैं। अब देखो हमार सजवा भरे हम कितना जन का अब चूतिया ऐसे बनाए बनाए रुपया लीथन, दुई बड़की अम्मा के बनाए चुके हैं। अब देखो कौन बोहनी हुआ था, अब जाए तो हम रोवे नहीं तो अब क्यों आए भाई जाए जाए तो। ठीक है बहनी भैया लोग। अरे कलुआ, ये का रोवत है? कलुआ, ये का करत है बैठ के? ये का रोवत है? कौन तोका परेशानी आई है? कौन मने तरह तो जब पे शादी ब्याह होई गए, जौन इतना बुरा रोवत है, खा खाई के एकदम से जैसे कि तोका पूरे तोरे ऊपर पहाड़ टूट पड़ा है। का भवा है बाबू तोका? काहे इतना रोवत है? ना परेशान हो, चुपाई जा, काहे परेशान होते इतना? हमार ई 20 रुपया हेराई गए। सुबेरवे से हम ढूंढी थे, हमार मिलत नाई है 20 20 रुपया हमार हेराई गए, तब हम रोइत है, हमार 20 रुपया नाहीं मिलत है। 20 रुपया हेराए कथी इतना रोवत है कलुआ? लेकिन तोर 20 रुपया ते कहाँ से पाए इतना रुपया, 20 रुपया ते? एका ते पहले जवाब दे। हमार बड़की अम्मा दीन ना 20 रुपया, एक नाता हम रखे रहे, हमार हेराई गए। अच्छा चल, चल, परेशान ना होस, तोका हम 20 रुपया चला घर दे दीथन, ठीक है? अभी तो जेबी में रखे नाहीं हन, कहाँ जेबी में लेके घूमी था? चल घर तोका दे दीथन, ठीक है? परेशान ना होस, ना रो। नहीं, नहीं, अम्मा ही लागे जाए, अम्मा 20 रुपया में काम है, बहुत ज्यादा काम है। अच्छा चल, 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 तुरंत हमरे साथ चल, तोका हम 20 रुपया दे दीथन, ठीक है? चल। ठीक है, ठीक है, चलो हम आइत है, आइत है, चलो। चल बहुत ठीक है, लेकिन रोए वोए ना, इतना ज्यादा ना रो, तोर असुइया देख के हमरे आंसू आई जाई, इतना ना परेशान होस। चल तोका 20 रुपया दे दीथन, ठीक है? अब हे रो ना, आंसू आंसू बहुत बुरा गिरत है, हमरहू असुइया गिर जाई, ना रो, ना रो लाला, ना रो कल्लू बेटा। देखियो बहिनी भैया लोग, कैसन चूतिया बनाई थन सबका, ऐसे रोए रोए। अब देखो कई रुपया हमार होई गए, अब हमार हेरान ना है, एक्को रुपया ना है। अब ऐसे सब केउ भी आई, ऐसे चूतिया बनइबे सबका। अब बस जाई थन, कितना बड़की अम्मा से, मोटका बड़की अम्मा से, उनसे लेके 10 रुपया, और उनसे, वही काकी से, अरे हाँ, बड़की अम्मा उनहू ललका, उनहू से लेके कम से कम, हाँ, 10 रुपया, 20 रुपया होई गए। और झिनकू बप्पा से लेके 20 रुपया, 20, 20, 40 रुपया हमार गोलियाई के बाऊ। अब जाई थन हम लेबे 40 रुपया, अब केउ फिर आई, फिर ऐसे रोइबे। अब तोहरी खबर में जाई थन भैया, भैया रोवे, रोवे हम, ठीक है? और हे बहिनी भैया लोग, आप लोग चैनल लोग सब्सक्राइब नहीं करत है, नीचे लाल लाल बटन जलत ओका दबाई के आप लोग सब्सक्राइब कर दो, करिया कर दो बहिनी भैया लोग। तो ऐसे आप लोगन का मजेदार वीडियो मिला करी, ठीक है? और हमारे तो पंचमी वाला आवे लगा है वीडियो, आवे वाला है रक्षाबंधन वाला, वो जल्दी आई, ठीक है बहिनी भैया लोग? तो बहिनी भैया लोग, आप लोग चैनल सब्सक्राइब कर दो, ठीक है? तो मिले थे फिर दूसरे वीडियो में, ठीक है? अब तब तक आप लोग अपन ख्याल रखो, ठीक है? हाथ जोड़ के विनती है बहिनी भैया लोग। बहिनी भैया लोग, आप लोगन से हाथ जोड़ के रिक्वेस्ट है हमार, हाथ देखो हम जोड़ी था, हाथ जोड़ के विनती करी था, नीचे लाल लाल बटन जरा सब्सक्राइब के, वो सब्सक्राइब वाला बटन यहाँ दबाई दे, जैसे हमार जुतावा देखो हमार कपड़वा जैसे है, वैसे लाल लाल बटन जलत है। देखो ये तोहरे सबका ये निशान दिखाता है, ये देखो आई है, देखो ये, देखो ये बगलिया देखो हमारे, वैसे दबाई दियो आप लोग, सब्सक्राइब कर दियो, घंटिया देखो आई है, घंटिया दबाई दियो, ठीक है? तब मिली था बहिनी भैया लोग दूसरे वीडियो में, तब तक के लिए आप लोग अपन ख्याल रखियो।